अरे माई, ठंडा पियाइ दी, बहुत दिन होइगे कह दी। माई, ला, अरे माई, बीमार है। अउ माई, हाल चाल ठीक बा? कुछ ना ठीक है भैया। बुखार कैसे तोहरे इतना मजे चढ़ गए? बुखार कौन बतावे वाली कैसे चढ़ गया है? एबे एक जनी तो गाँव में कैसे लेके तोरे बुखार होई कि खेते में रुका? परसों गए रहे भैया। रुका, प्रधान एक जनी बने वाला है ना, वही लगा फोन लगावत है। काम बन जा कभी तो बता दी माँ, माई हुई बीमार है। तब दइहें का 10-20 हजार? अरे वो तो देबे करिए, वोट लेके बताइए ना। देखा। हेलो, हाँ प्रधान, अरे जल्दी जल्दी भागत भागत आवा, जहाँ होगा खाना वाना छोड़ के आवा, वहाँ माई बहुत तेज बीमार है। हाँ, अरे इतना तेज बीमार है, बुखार चढ़ गई बे मजे के। हाँ जल्दी से आइए, जल्दी से आवे, 2 मिनट में जल्दी से पहुँचे। हाँ आवे, कह दे प्रधान के आवत हैं जल्दी ये। अब का भइया, का है? अरे देखा तो कुर्सी पर, अरे देखा था हमार माई कितना तेज बीमार है। फोन तोहरा तुरंते भागत भागत आए। हाँ तू अच्छा प्रधान है, जाना थी। अबकी हमें जितावा का? अरे तो जिता दी। का दिक्कत नहीं? दवाई वाई, बीमार है का? अरे बहुत जोर बुखार। दवाई वाई दवाया? दवाई तू, इही नाते तोहे बुलाए, तू कौनो अच्छा तो होता, तुम जान पहचान दा। अरे अच्छा जिते इलाज करावे, जवन लागे लागे। देबे? अरे भाई, सब हम देबे। बहुत अच्छा, अबके जिताए तोहे जाने। हाँ, जितावा, अब सुने, अच्छे से अच्छा हॉस्पिटल में दवाई करावा, इनके दोनों टाइम जूस पियावा आमे के। अब पैसवा कहाँ बा? पैसा दे दे, पैसा दे। भाई, एक काम कर, पैसा लगा के इलाज करवा, दोनों टाइम सेबे के संतरा जूस पियावे। अच्छे भाई। अच्छा प्रधान है। हाँ, और कौनो दिक्कत बता पहले, और सुने, दूध दूध पिए जा। हाँ, लगवाए दे वहाँ कहीं के। अरे, हमरे घरे चार भैंस बाटे। चले। आज तू जाए के दूध पिया। जब तक प्रधानी खत्म न हो जाए। माई पिए, हाँ। सुना पहले, जब तक प्रधानी खत्म हो जाए, तब तक जाए के सवेरे लीटर दूध ले जाओ करा। अब पैसा दे जरूरत ना है। प्रधानी खत्म होए के बाद ना देबे? तब दे भाई, तब भाई सुन, हम रहे हो सके तो से का भैंस खरीद वाली। सुने, अब की अगर जीत जाब ने, हाँ। हम सबके घरे एक एक भैंस हम देवाई देब। सब आपन भैंस लगावे, दुहै, खाए, बेचे। बहुत अच्छे प्रधान है, लेकिन प्रधानिये जाए के बाद ना मजे जने बदल जाते। तोहे ना जाते प्रधान। अरे हम तू अपने ऊपर जे ले। लेकिन प्रधान होते ना, कहा थे केवल बदवा में जब वोटिये जीत जाते कुछ, अब तोहे ना जाते प्रधान, अच्छा, बतावत है। हाँ। अब सुने? हाँ। माता जी तबीयत कब खराब हुआ बा? माता जी से पूछे। का माई, का दिक्कत बा? ए, बुखार बा भैया। एक काम करम, फोन लगाई दे। लगाई दे ते। कि लियाई चली? लगाई दे, हम जात हई। रुका। हम आवत है तुरंत ही। छोटका डॉक्टर लगे फोन लगाया, छोटका डॉक्टर। अरे हम डॉक्टर बोला, फोन करब, डॉक्टर गिरे बारह दवाई। हाँ, हमारा इतना बड़ा है ना। हेलो, हाँ, हाँ, प्रधान बोलते, प्रधान। हाँ भैया, अरे एक काम करे, ई डमरून चला आवा। हाँ, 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 पंचदीप मौर्य, आई पूछ के और सुने। अरे यार, पैसा चिंता जिन करे, प्रधानी अबकी जीत जाब ने, जितना माने हमरे गांव में मारा है, कुल तोहीं चौकस हो जाए के, बहुत चौकस। पैसे। हाँ, पैसो मिले। और आई जे डमरुआ में पंचदीप मौर्य करे। हाँ, हाँ, हाँ। अब उनका माता जी तबीयत ना ठीक बाटे, दवाई दे, पैसा टेंशन ना ले, दवाई इतनी बढ़िया बढ़िया ना, आदमी ठीक हो जाए चाहे। हम जाते अपने घर में खाना खा, छोटका डॉक्टर कह दिए जल्दी से आई है। हाँ, हाँ, ठीक, ठीक, आवा, आवा। चली देखी, का प्रधान हमें बुलावत है। आवा डॉक्टर, डॉक्टर, बैठे। का प्रधान, का अच्छा नहीं, दादी बीमार है का? हाँ, नहीं, दवाई दे दे। और ऐसन दवाई दे, बीमारी न आवे चाहे। बुखार हल्का बा, लेकिन तबो सीरियस ज्यादा बुखार बा। तो हाँ, बुखार ना सीरियस हो तो आदमी सीरियस होता है, डॉक्टर साहब। अच्छा, बुखार ना सीरियस होता भाई। कौन दवाई देई तोहरे हिसाब से? अरे तो भाई, डॉक्टर हम ही तू है। जैसे तगड़ा दे कि हल्का दवाई? भाई, ऐसी दवाई दे जो ठीक हो जाए। ये तो दवाई ना लेके आई है। एक काम करे, तू तो जा। जा, हम फोन करते ना, BHU। बताओ, BHU जिन करा रे, हम इतना बड़ा डॉक्टर है, बड़े बड़े ठीक कर दिए। ठीक है। और हमें ई बतावा, कब से बीमार भइनेन? सुबह में बीमार है। तब दादी तोहरे हिसाब से का खियावा जाए, ठीक होइ जाए? अरे भाई, हमरे समझ ना आवत कौन डॉक्टर है, हम बताई, तू बताऊ। अच्छा, रुका रहा, इनका सुबह शाम गाय दूध पियाया। गाय नाई बाटे, भैंस बा। हाँ, भैंस भुला जाए थी ने। अच्छा। दूध पिया और इनका जौन मन कहे तवन खियावे। इनका मन तो जौन बहुत कहत है। आम खियावे, आम कहाँ मिले? अनारसा खियावे, जौन मन कहे तवन खिया, जहाँ कहे वहाँ घुमावे इनका। अरे डॉक्टर साहब, माई बतावा, डॉक्टर साहब कहना है, जवन तू खा तवन खियावे, और जहाँ तू कहा वो घुमावे। का खाए बात मन? का खावे? अब तबीयत ना ठीक है। तबीयत ना ठीक है, खाना ना खाए डॉक्टर साहब, ऐसे बताओ बिना कुछ खाए ठीक हो जाए। बिना कुछ खाए? तब इनका बताई कहाँ ले जा, बिना खाए ठीक करे खोए? अब उनको बतावत है, चला जाए इसे जौनपुर होई के। एक काम करे, उठे, पकड़, पकड़, उठा। उठवा ले चला। हाँ, 2-3 लाख रुपये लग जाए। का है? अरे तू कहा था बिना खाना पिए खा, तनिस खाई तब ठीक। डॉक्टर, अबे प्रधानी ना जीता है, जब तो ना जीता है, इतना लंबा वाला खर्चा नहीं बताओ। अच्छा। 100-200 अलग बताओ करे। जब जीत गया हमने। तब एक काम करे, हाँ। एबे ऐसे माता जी रहा दे, ने? हाँ। एबे हल्का इनका नींद आओ, हल्का आराम कर ले, तब वहाँ जूड़ होए, आराम से हमें डॉक्टर लेके आया। चला, चला, हाँ। ठीक है। चला, पैसा आवत है, दे। अच्छा। माई, चलो माई। दवाई वहाँ कह देते डॉक्टर आ जाही, नहीं तो भेज देबे, चेला के दिए दवाई तो खिला दी। और टेंशन लेके कौन जरूरत ना बताई, प्रधान हमकी बनाई दे। आशीर्वाद दे माता जी, प्रधान बनब हम। हाँ, और प्रधान बन जाए, जो खटिया बाने, एक पलंग बनवा दी बढ़िया से। और पूरे गांव के एक एक मसहरी, एक एक पलंग सबके दुआरे दे। अच्छी बात है। और जितना लड़की पढ़े वाली सबके एक साइकिल दे, जितना लड़कियां चले वाला है सबके एक मोबाइल दे, पढ़े लिखे अपन। अच्छी बात। और सबके दुआरे एक एक बबरे, नहीं बबरे पेड़ नहीं, आमे पेड़ लगवाऊ, जौने खुद फले खुद खाई। ठीक बा डॉक्टर साहब, जा। और तू कुछ पैसों से जरूरत नहीं ना? ना। और पेंशन दे लो, पेंशन तो हम अब्बे लगवा दिए, लेकिन अबे लगवाए फायदा ना, तो तबीयत ना ठीक बा। अच्छा, हम चलत हई। जा।